अरे बाप, भुन भुन बहुत मच्छर काटत है, बहुत भुनभुनात ही कुल मच्छरवे, बहुत मच्छर लागत है। कहाँ सूती, कहाँ ना सूती, कुछ समझ में ना आवत है बाप। ई मोटकी इहे कुल कराई, हमार जिंदगी नरक कई दी दादा। बहुत मच्छर लागत है, बहुते मच्छर लागत है। ठंडियो लागत है, कुर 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 कुर, ठंडियो लागत है, मच्छरो काटत है, का करी? ए मोटकी, मोटकी, ए मोटकी रे, ले एक ठू बिस्तरवा दई दे, और एक ठू रजइयो दई दे, ओढ़ ली, ठंडी लागत है, मच्छरो काटत है, भुन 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 कुल करे हीन, कनवा क जरिया, गोड़वा हथवा कुल काट डारिन। देखो ना, ऐसे नथी खर्राटा ऐसे नींद लियत होई। हथिक नंदनवा का करी या का हम मोटकी के, यही ला छोड़ के चला जाई एकरे घरे। ससुरारी आइब, ई हमार दशा होइ जाई, हम जानत नाई रहेन दादा। ए भैया बाबू देखत हो, ऐसे होत है रिश्तेदारी, हैं? ऐसे होत है ससुरारी, मार बाहरे सुताए दीन, मार पूरा मच्छर भुन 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 मार कुल काट डारिन हमें। हम कहाँ जाई दादा, बहुत ज्यादा कुल मच्छरवे काट डारिन, और ई मोटकी ही जौन सुने वाली में की नाई ही। का करी हम, कहाँ चला जाई दादा, बहुत तेज मच्छरवे कुल काट लीन। एक गिलास पानी मिल जात कहूँ, पानी, पानी मिल जात बाप। इतना तो कुकुरन के से ज्यादा इज्जत होत है। बड़े बड़े शहरवन में तो का फैमिली रखत हिन, फैमिली। हम्मा देखो, कुकुर यस का बहाय दीन बाहरवा, जैसे हम गली कुत्ता होई, ननके दमाद नाई गली कुत्ता होई। ई मेर हमें बाहरवा फेंक दीन, सुताई दीन दादा। अब जीवन में कान पकड़ लीत है, कान ऐंठ लीत है, ई टेढ़ अंगुरी से, लेकिन हम आइब नाई ससुरारी। मोटकी के भेज दियब, पर हम आइब नाई। बहुत होई गए आज, बहुत होई गए। ई मोटकी ना जाने काउ काउ कराई मेरे जिंदगिया में। ई जब से आई, तब से मार हमार जिंदगिया तहस नहस कई के दे दीस। अरे केउ पानी दे दो एक गिलास, बहुत तेज प्यास लाग बाय, बहुत तेज प्यास लाग है बाप। हाफा छुटत है, गटैया टैया सुखाई गा है। जियाई दो बनवारी का, दे दो एक गिलास पानी। अरे एक चुल्ला दे दो दादा, एक चुल्ले दे दो। जल्दी लाओ, नहीं मर जाब, बहुत तेज प्यास लाग है। कान ऐंठ लिहन अब, सुनत हो केउ? कान ऐंठ लिहन। अब बनवारी कदम नाई धरिहैं यह घर पे, अब यह घर पे कदम नाई धरिहैं, मोटकी के घरे नाई अइहैं कब्बो जीवन में, ससुरारी कदम नाई धरिहैं। हेलो, काउ भो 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 रतिया भर चिल्ला ल्यो, हैं? ल्यो, जौन करे को करो। बहुत चिल्ला लो, इमे नाई चिल्लाए के चाही। जीजा हो, जीजा से रहो, कुकुर बने के कोशिश ना करो, रतिया भोंका ना करो। देखत हो, गाँव मोहल्ला टोला वाले मनई जाग जइहैं, ई मेर चिल्लाबो तो। नाई भैया, सही बाय, ठीक बाय, ठीक बाय। हम्मे अपने ही कपार फोरे के मन करत है, और कुछ नाई बात बा। अब बताओ, दमाद होई लेकिन कुकुर में घोषित करत हो, ठीक है बाय, जौन कटत है तौन ठीक है। अब ई बनवारी ना थुक्के चाट लिहे, लेकिन ई दुआरी कदम नाई धरिहैं। ई मेर ससुरार तो हम जीवन में देखे नाई रहेन अपने। लाओ भैया पानी दियो, यहाँ लाओ, जाओ। गुड़, गुड़। आय। अरे बाबू, काहे हैरान होत हो, पनिये तो पिए हन, और कुछ पी लिहन जहर माहुर। पनिया पियो ठीक बा, हम ई नाई कहिते तू जहर माहुर पियो, लेकिन पनिया पिए वाला नाई रहा, पनिया टट्टी करे वाला रहा, जीजा। अभी देखो ससुर के नातिक नौटंकी, एक घंटा चिल्लाई थी कि पानी पिया, पानी ले आओ, पानी ले आओ, गटई सुखात है, और ये लावत लावत लाइन तो टट्टी धोए वाला पानी ले आइन। अहो हमार किस्मत, कहाँ चला जाई हम, भाग बिरट जाई। मोटकी कहिया साथ छूटी कि एन्हन साथ छोड़िहैं हमार। देखो, दीदी के साथ हमरे छोड़ो ना, तू चाहे टट्टी वाला पानी पियो और चाहे बिसलरी वाला पानी पियो, हम्मे से कोनो फर्क नाई परत है, फर्क नाई परत है। तो फर्क काहे नाई परत है तोका? काहे नाई परत है री? मोटकी भला बुरा कहि दीत है तो काहे नाई तोरी फर्क परत है? फर्क पड़ाओ, अपने बहिनी के लइके जा हमरे घर से, नाई तो हम जाइत यहाँ से छोड़ के, बहुत कचाई गए हैं नमोसी हम। अड़वा तू कुछ भी कहि लियो, मुँह तो कहि के निकर नाई पइबू, कचेरी दीहैं गोड़वा से, समझी लियो बनवारी जीजा। अब जाओ कुल्ला उल्ला करो, अब आओ तान के सूतो, दिमाग ना चाटो रतिया भर, नींद आवत है हमरे। ए मोटकी, मोटकी रे, कहाँ है? आज तोरे लिखा बदा बाय, कहाँ है ते? यहाँ आओ। ए चमेलिया, चमेलिया, बड़ा दिन बाद एक साथे सूता गए नहीं हमरे सब बहिन बहिन हुई, बड़ा दिन बाद मिला गए। कितना दिन होई गए हमरे सबके मिलन भेटाने नहीं। आज मौका मिला है कि दोनों जनी बतुआ लो, एक साथे सूत लियो। हमरे सबके तो बहुत तमन्ना रहाला, लेकिन का करी, मर्दवे नहीं आवे देतीन जल्दी। हाँ हमार जीजी, बड़ा दिन बाद मिला गवा गए, ई खेला गए, कूदा गवा गए, बड़ा होई गवा गए, अपने अपने घरे दुआरे चला गवा गए, बहुत दिन बाद मिला गए जीजी, बड़ा याद आवत रहा। हाँ हो, हाँ चमेली, यही तो आइस पाइस खेला जात रहा, खो खेला जात रहा, लुक्की छिप्पी खेला जात रहा, बहुत कुल खेल खेला जात रहा, बहुत नीक लागत रहा हमरे सबके। हमरे सबके बचपन तो यादगार बचपन बा। चला सूत जा, बहुत रात होइ गा है। हाँ हमारी जीजी, रात तो बहुत होइ गए, चलो सूत जावा जाए ना हुए, जल्दी सूतो जल्दी उठो। हे जीजी, जैसे लागत है ना कि जीजा चिल्लात हुए सही। या हमार जीजी, ऐसे लागत है, हम तबने से हमरे कनवा में गूंजत बा कि जीजा चिल्लात हैं। अरे छोड़ो चमेली, वो यक्के नक बजी है, कब्बे नाई सूत गए हुइहैं, तुहू सूत जाओ, परेशान ना हो। हाँ। नाई हमारी जीजी, वन्हीं का वजिया लागत है। अरे चमेली, कुकुर भोंकत है, कुकुर, बनवरिया नाई भोंकत है, सूतो। मोटकी, एक तो ससुरा काव कही धुरबिच्छवा के, पानी पियाई दीस हगे वाला, और ई ऊपर से मच्छर। ई काव बाप, अब के कुकुरो आइ गए, लागत है नींद के कमी रहा। अरे बाप रे बाप, दूर, दूर, दूर। ए भैया, हाथ जोड़ी था तारे सबके आगे, चला जाओ दादा। ए मिली मोटकी हमें खरियनवा में छोड़ के अकेले चली गई। बाप रे बाप, बहुत तेज डर लागत है तोहरे सबसे। और हम ना तोहार जीजा भएन जीजा, काहे कि तोहरे मोहल्ला टोलक बिटिया से हमार शादी भा बाय। अरे तोहार मोटकी जिज्जी, वो हमार पत्नी हुए, मेहरारू हुए हमार। हम तोहार जीजा लागी था, तू हमें ना काटो, ना काटो कुकुर, ए कुकुरू ना काटो हमें, हम तोहार जीजा हुई, छोड़ देओ हमें, बख्श दियो दादा, बख्श दियो दादा, बख्श दियो। अरे हम तोहार जीजा हुई तो तू हमार सरो तो भयो, सार हो तू हमार। अरे सार और जीजा के रिश्ता बा, ना काटो, ना काटो, भले भोंक लियो लेकिन ना काटो, चला जाओ, चला जाओ दादा, चला जाओ यहाँ से। ए सार बाऊ, चला जाओ, चला जाओ यहाँ से। एक तो टट्टी करे वाला पानी पियाए दीस वही में, और जैसा लागत है अब्बा उल्टी होइ जाई। ई मेर मुहा हुआ पूरा गन्नात बाटे, और तोहरो सब आइ गयो जियरा कचुआवे, हाँ? हे बाऊ ना भोंको, चला जाओ दादा, चला जाओ, हाथ जोड़ ली, चला जाओ। अब ऐसन गलती नाई होई, नाई आइब तोहरे घरे, नाई आइब ई मोहल्ला टोला में। बाप रे बाप, मोटकी जीना हराम कइ दी दादा।